कहे काका, ये पहिले बता दे, इतना ते मुँह लटकाए काहे आ बैठा, का बात हुई गे है? मुही तो बताओ, कुछ मैं सही तोर कुछ मदद कर सकूँ। इत्ते सास के इनते भागिन जा रफू चक्करू, जे जहाँ सीख ना माका तो मुसर मुइहे, जहाँ काकी तो देख ली ना, तो वो अगिन बोठ जाई। अरे काका, तै अपन दुआर छाड़ के, अपन घर छाड़ के कहूँ जात नहीं, यही चुलघुसना में ऐसे घुसबई रहता दिन भर, तैसे काकी तू या कर, वा कर, वा कर, यही तन मा भेरे रहती, यही तन मा तो दिमाग खराब होते। चल हमारी सही लड़कई की नाई, चल, हेंगे होंगे। यार भाग जनते, जरे में नून ना लगाओ, भाग जनते, भाग जा। यार काका, ठीक है, मैं जात हूँ फिर अपने घर, ते बैठ कल मा। हाँ यार, जात है। सही मड़ई कहत है कि बूढ़न से व्यवहार ना रखा चाहिए। जाऊँ मैं अपने साथी संगतिन के लगे हुन बैठी गप्पे सड़ा कहूँ, ये से बूढ़ के लगे महूँ आ जात हूँ, मारे मोहब्बत के आए आ जात हूँ काका के लगे, तो ये सार सिटिया नहीं से तो महूँ जात हूँ। हाय टिल्लू के पापा, सुनते हो? एठा बैठे हो पछौता। सही है यार, कलुआ कहत रहा कि आज चली काका, कहाँ से मैं एठा बैठ रह गो, चला जाते तो नीक रहतो। कहा मुनुन मुनुन करत ही, कुछ समझे में नहीं आवता है। यार मैं कुछ ना कहत, या कहत हूँ कि आज कौन दिन है? अब दिन, तारीख, महीना सब भूल जावत जाई। आग है ना सावन, अब मुही जा कहा ना एक दिन कह दिन रहे हम के, तो यही से है सब भूले लाग है। कहे का कहे त? का नहीं, मुही मइके आ जाके, चलो जल्दी से तैयार हुआ। यार बिल्कुल पगलेट ना बने, दिमाग ना खराब कर। अभी एक महीना है। एक महीना हो चाहे 2 महीना हो, नाग पंचमी के अभी एक महीना नहीं है। मुझे जाके तो जाके जल्दी अपन रब्बा, साइकिल, स्कूटी जो कुछ हो तो वह निकारा, मुझे बैठा के लवा चला। मुही नहीं जाका, तू ही जाको तो अपन चल जा सकत है। मैं बताए देती हूँ, हाँ, ये टोपी ओपी कुछ ना बची। यार बड़ा मुश्किल है, जब मैं कह दूँ तू ही जाको जा, ना जाको ना जा, मुही नहीं जाका, ना कुछ वन मिले ना जुले, विदाई में 10 ठो रुपया दे दे हैं, बस जा कह जा। अबे गे नहीं आहू, विदाई के सोचे लाग्या, हैं? हाँ, तुम्हें को घर ना बांध दे। घर ना बांधे, इतने दिन के मैं मोटरसाइकिल कहत रहूं, दे द्या, दे द्या, साइकिलो नहीं दीनी, मोटरसाइकिल तो बहुत दूरी के बात। मैं आऊँ तो बिल्कुल तैयार नहीं मिला, मैं बता दे तुम्हें तैयारी में एको मिनट नहीं लागे का, तुरते मैं अपन मूड़ उड़ ऐंछ के तुरते तैयार हुई के आ जी, तुरते तैयार मिला मैं का। यार ला तो बड़ा मुश्किल है, चल फिर तो अम्मा निहर ते चल, अब मैं अपन तुरते चला ही हूँ कि भेजवा के ते अपन वहीं बनी रहे। हाँ, मैं बनी रही हूँ, मैं नहीं चौमासे में चूल्हा फूंका होता, इतनी पनाथा थोप थोप धरूँ। कहे, वरना रोटी बनाई है, मायके में अपने। रोटी वोटी बनाओ की तो थोड़ी नहीं जाती है, सामान आ झूला झुलबे, सखी आई हैं बड़ी, उनके साथ झूली हूँ। चल ते झूला झूल तवा पहले। ओ अम्मा, अम्मा या, ओ अम्मा। पता नहीं हाँ कहे है, इतना जोर जोर चिल्ला चलवा थे दजार के मारे, एको बैठा हम नहीं पाते, दिन भर काम करके आई हूँ, मैं कहा थोड़ी देर सुता लो, अब अम्मा अम्मा चिल्ला लाग। ओए अम्मा, त सुना कहने करती जैसे मैं कुछ बतात हूँ। का उधर चिल्लावा करते, इन तन कहे मैं बहिरी आई हूँ का, तीन तन चिल्लावत है, अम्मा, अम्मा चिल्ला पर आई, थोड़ी देर सुताई नहीं देव करते। ए अम्मा, ये सबको ससुरारी जात है, पै पै मेहरियन के लेवा के महूँ चला जाऊँ का? तू ही महारानी आ जाए, अबे कत्ते दिन त्योहार के, कितने दिन निहा, अते ही, ही, ही करत चला आया बहिन से। कहे इतने दिन के आगे से मैं काम कर लिया हूँ का, लिपना पोतना जितना काम पड़ा है, लेवा के चल दीने मेरिया का। अम्मा, या का तो वो कहत रही कि नांग पंचमी आया आवती तो नांग पंचमी का जात हूँ मैं माटी ले, फिर कजलिया बई हूँ, फिर चली आई ससुरे, फिर ख्वाटे चली जाई हूँ। तू ही पहले ये बता दे, तू ये पैवन से बुद्धि नहीं है कि कितने दिन है बे त्योहार के? कजलिया, कजलिया उ बहिनी ना बई दई है, वही का बावे के का? चुप्पा घर में बैठ, मुआ काम नहीं कीन हुआ था। हो जिज्जिया, जिज्जी, कहा करती है, बैठी आए हो तुम? ले अम्मा, देख ले, वही नहीं कहती है काकी का कि कौन तान चली आवत ही चिल्लात, मैं थोड़ी से कह दीनो तो तुरते गुस्सा जाती है। ता जा अबे, अपन काम कर, अबे नहीं जावा का, एक दो दिन के आगे से त्योहारन का जाके। या जात हो फिर अम्मा मैं, हाँ, कह दई हूँ गुलब्बो से। जिज्जिया, ओ जिज्जी, तुम नहीं कहूँ जाती हो, देख सब कुछ जात है पै पै मइके। को आ जात है पै मइके, अबे इतने दिन से महीनन के आगे से। आई जिज्जी, तुम्हें नहीं आ पता? हाँ, मैं देखे हूँ, अबे गुलबिया है तैयार होके जाती रही है, मैं कहती मैं जाती हूँ मइके। आए सबिता, वही के ना चला, वही के आगे है ना ननंद, तो यही से आ वह ठान ठान ली से कि महू जाऊँ अपने मइके, इतनी समझाई नहीं, इतनी समझाई नहीं, कुछ कहा का नहीं। आए जीजी, तुम ना उन्हें कहा, इनता ना राम दई के लदिया आई है, दो तीन जने हैं, दोनों तीनों नंदे आ गई हैं, राम दई चार चार ठा लड़का लवा लाई हैं, और पस्तिया ही है, तो वह सोच लीसी कि महूँ चल जाऊँ मइके तो कुछ दिन का, कल हुई जइहैं। रोटी बना बना बिचारी लदिया, चौमास महीना ईंधन झुरात नहीं है, कंडा वंडा सब सितान ही, अब बिचारी चूल्हे में बनावत ही, गैस नहीं भरुआवत है, गैस महंगी हुई गई कहत ही। आए सविता, सही तो आए, गैसन मा नीक नहीं लागता भोजन। हम तो अपन खाया लेथे, राम दे के लाथे रोटी चूल्हा की हो तो तीन चार ठा आठ ठा खा ले, और राम दे की गैस की रोटी दुई ठा खा ले, तीसर नहीं एको धसतिया। उनके घर मा नीक आए हवे। आए तुम कहती आए हो, अबे तुम गैस मा बनौती हो? हाँ। अई का करो, जब नहीं बनौती आ घरन की, त का करो? नहीं मुही तो राम दे के बहुत नीकी लगती है चूल्हा की, तब का करो? हारी आए हूँ, वह कलुआ भकिया सिकहरा, वह मेहरिया का पाए मूड़े में चढ़ाए है खपरी मा, तो वह नहीं सुनता एको। आए का कहती हो तुम, समझ में नहीं आवता कुछ, जब तुम कहती हो। आ जाती हूँ महूँ तैयारी बनावा मायके के। आई इतने दिन से नीक लागी जाब, तुमहू वही के सौजन मा कहे लोग चले मुही हुमस लागे। अब वो तैयारी बना लिस तो तुमहू तैयारी बना लइहे, तुम ना रुकिया। अरे जीजी, तुम्हें तो नीक है, ना तुम्हरे नंदे उतिया, ना कुछ उतिया, बढ़िया सर्विस मैन है तो एक एक दिन का आ जाती हैं, तो तुम इन तना ठिल्हा मचौती हमार। हमरो सकाय परवा वहीं बाली आए हैं राम दई के। अब सात आठ जनन का खाना पीना कचौंदन, मुही इतनी गुस्सा लागत है, मैं का बताऊं, महू लागत है चली जाऊं आजे तो ज्यादा नीक लागत है। आए अब न जाए इतने दिन से, हाँ, घर के काम खितिर सब जने मिल मिला के कई लीन है, नहीं कुछ होन जाता। अब आ गई बहनी बिटिया तो तुम चल द्या, बड़ा नीक लागत है। आई तुम का जाना जीजी, सासे नंदन के बीच मा कितनी रहती हमें, अपने आपन बड़ाई छटती हैं सब, जय जय जुहा जाती हैं। आई हो तो सविता, सही आ कहती, देख गुलबिया रे तो जाया लागी है, मैं झूठा मनती रही हूँ। आए जीजी, तुम तो मोरी बातन का सब झूठे माने रहती हो। हाँ, मैं चाहे जितना सही सही बताऊँ, का तो ना मनिहा मोरी बातन का सही। आई देख सविता, नेता चलो आवत है साइकिल तानत तानत। अब नेता बिल्कुल एकदम नेताई घरिया के धरा दीस इनहीं गुलबिया का। एक मिनट का नहीं बैठा के साइकिल में ले जात रहा है। हाय बस हाय हू, हाय हू करत चलत जात रहा है। आई जीजी देखा, कितनी नीक बढ़िया चले जात ही दोनों जने। राम दे के एको दरकी नहीं बोलती आया अबे, बड़े गुमाना करती हैं। मैं तुम्हें कहती रही हूँ ना कि अकने से नहीं जाकर देख ले, दुई जने बैठी हैं और कौन तन मुँह बगार बगार देखती हैं। मैं कहती रही हूँ कि नहीं चलेगा, नहीं चलेगा, पर अकने से स्कूटी मोड़ ली ना। मैं इतना गुस्सा लागत ही, लाती हैं इनसे मारो तो धड़ाक बीचे। ए यार, वो कने से पानी बरसा रहा है तो भरा रहा है, स्कूटी ना पूरी भर जात, गंदी हुई जात, अते उर्दन के जोते लागत हिया। आवे जामा नहीं मुझे नीक लाग करता। हाँ, देख लिया कौन तन टुकुर टुकुर देखती हैं। अबे तो उनके बगैर एक मिनट ते रहत नहीं आई, बगैर ना गई बातचीत ना कीने तो पानी नहीं बचता। अब मैं इंघे से लेवा लग तो सब बगैर का। अरे गुलबिया, अबहीं से जाती है का? बोलती नहीं है जात की ब्यारा होंगे छुपी है स्कूटी में बैठ के। देखो, देखो, कौन तन घुराए पारी है, मुँह यही से नहीं नीक लागे करता। भैया बेनिहरा, मैं जात हूँ अपने नैहरे, मइके। हाँ, इनसे चौरा करिहो तो दिन पूरा बीत जाई। अब वीडियो नीक लागो ना तो एक ठो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हा। पहली बार हुआ ना भैया बहनिहरा, तो बहेरी की चुगली का सब्सक्राइब कर लेना, ताकि यही का भाग तुम्हारे जल्दी आ जाए।